पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। राजा हरिश्चंद्र दुनिया के सबसे सत्यवादी राजा रहें। वही सत्यवादी काहे रहि पाए, कबहो झूठ नहीं बोल पाए, इके पीछे बहुत बड़ा कारण है। हम बताइत हैं तुमका, उनकी मेहरुआ कबहू उनते यूँ नहीं पूछिस कि हम काइस लागित हन। और जो याको दाय पूछ ले, तो फिर राजा हरिश्चंद्र कबहू सत्यवादी नहीं रह पउती। उनका कुछ न कुछ झूठ जरूर बोले के पड़ते। तो उनकी मेहरुआ उनते जान लो यूँ नहीं पूछिस कि हम काइस लागित हन। तो वही सारी जिंदगी सत्यवादी बने रहे। और आजकल की मेहरुआ पूछती है अपने आदमी तेने, हम काइस लागित हन, तो आदमी सही बता दे तो परेशानी, गलत बता दे तो परेशानी, तो उमा कुछ नमक मिर्चा लगाए के का मेहरुआ का खुश करे के पड़ते है, झूठ वूठ बोले के पड़ते है। तो कोई आदमी सत्यवादी नहीं है। यही वजह तेने राजा हरिश्चंद्र जो हैं सत्यवादी रह पाए, जो उनकी मेहरुआ उनते यो क्वेश्चन नहीं किहिस।